देखो कितना कितना खाना फेंका जात है। हाँ? तुम तो कुछ कहिहो ना, तुम्हरे मुँह मा दही जमा है। हम कुछ कहत हन तो हमार बोल खराब लागत है। अबे देखौटी मा इतना लंबा घूंघट काढ़े गे रही, हैं? और नहीं तो जब हम लोग नहीं रहते ना, तो ऐसे उतान हुई के चलत ही। का बतावे ले बतौती नहीं का कि तुम्हार बहुरिया कैसे घूमत ही? भाई, राजा रजवाड़न के घर के एरिया है, तो हम बासा खाना कहाँ खाई? सुबेरे का खाना शाम के नहीं खाती, कहती वो हम गरम गरम खाना खाएंगे। जब अपन दाम खोटा होए, तो परखैया का कौन सा दोष? काहे? काहे खा देखे गे रहे, जो खा देख के बियाह कर लियो? हाँ? तुमसे कहत रहन कि हमारी भतीजी के साथ में शादी कर लो। हाँ, तुमका मैं कोई धरती करी हूँ। काहे मुँह के भीतर बड़बड़ा रहे? कुछ थोड़ा तेज बोलो, हमहू सुनी काहे बकबका रहे हो। ना खाना बनाए का सहूर, ना कहे का सहूर, कहूँ नमक झोंक देती, कहूँ मिर्चा ज्यादा डार देती। नहात नहीं है, बगैर नहाए खाना बनावत ही, हैं? सुबेरे शाम से मेकअप कर लेती, अब बस वही मइहाँ हमार लौंडा दीवाना रहत है। एके खिलाफ एको शब्द नहीं सुन सकत है। और कुछ कहो ना तो और उल्टा हमसे लड़े लागत है। मानो न मानो, कुछ करा है। हम जानी थे कि मौसिया कलकत्ते में रहत है। दीपक, ओ दीपक, देखे हो, घंटन बुलात रहो, सुनत नहीं है। मेहरा बना अंदर घुसा बैठ है। हाँ, अम्मा। अच्छा, ये बता, जो सुबह की चाय पिए रहा, वो कैसे रही? ठीक रही, और कैसे रही? ठीक रही? हाँ। चाय पत्ती नहीं रही ज्यादा, ओका समझा नहीं सकते? अरे, सुबह की चाय हम बनावा रहे। तू ही बनाए रहे? वो का करत रही? उनके सर में दर्द हुई रहा है। अच्छा, बर्तन चौका भी कर डरते, ओके हाथ पैर दबा देते। ये पूरी तरीके से मेहरा हुई का है, मेहरा। अरे बप्पा, इनका समझाओ, अभी वो सुन लेई तो फिर लड़ाई होए लगी।